हे, ए, दारी जराओ हो। हे। का हो भैया, ठंड लागत है, काहे उघारत हो हम्मै? तोहरन ठंड लागत है, हमरे नाहीं ठंड लागत है? तू रजाई लिहा वल्ला हो, और हम सवेरे से कतरा काम किया, यहाँ देखत हो तू आँखी से कि नाहीं देखत हो? का देखियो जो तू सोता है तो का देखियो तू? हैं? सवेरे उठन, घर कुरिया बहारन झारन, चौका बर्तन किहन, नहायन, कपड़ा छाँट तारे बहायन, और तू अबही वल्ला वल्ला मूड़ खजुआवत हो। अरे 10 बजे वाले हैं, और उठो और जाए के यहाँ जाओ, कुछ सर सब्जी ले आओ और चली बनाई। तू तो बिलाई सब्जी सब्जी अकताई डालो हम्मै, दिन भर सब्जी, संझा सब्जी, सवेरे सब्जी, हम ना लेबे सब्जी उब्जी, जाओ, कुछ ना लेबे। तुमरे भूख नहीं लागत है, खावा ना जाए, का खाएंगे सभी? ना खाओ, कुछ ना खाओ। दो आलू रखा है हमरे घर से, अब आज दोनों छौंक दो, हम खाई लेबे। अरे ये तो का हैया पकड़ ले, दो आलू रखा है। अरे वो बचा नहीं रहा दो आलू यार। अरे दो आलू रखा है, तो बस तू ही मूड़ पियत है, तू ही खाई लेबो, बस हो जाई। आई जौन ऐसा लाइन लगाया हो, वही का खइहैं, हम का खाबे, बस खाली तू खाई ले, बस मनो होइगा। आओ सब चटनी भात खाई लो। आई रे हमार करम, अब नाई बाकी है। वाह रे करम, वाह। देखत हो भैया, तू लोग बोलबे ना करबो, तू लोग ना बोलिहो अब, काहे से ती कि अब इनका गलती है तो तू लोग ना बोलिहो, हमार गलती होत तब बोलते हो तू लोग। तू लोग खाली से चुप्पा देखो खड़ा होइके बस। अब बताओ हाल, इनका सब्जी लावे के कहते तब कहत हैं दुई आलू धरा है। अब खाली इनका बनाए दिए हुरी ले बस। भाई बड़बड़ाओ ना, जाओ बनाओ दुई छोड़ लिया भाई, वह रसा पना खाई दो। हम अब यहाँ उठाई डंडा से हम हमें खोस देबा बधे का कि तो चुपचाप उठ पड़ो बस। तब अब्बा, अब्बा ई का कहिहैं, या जे खड़ा है, या जे खड़ा है, जे खड़ा है, अब्बा का कहिहैं कि तौन लेव, ये मेर करत ही। और पहले का कहिहैं कि तौन, काहे नहीं बोलत हो, काहे नहीं बोलत हो तू? मुँह में दही जमावा है तोरे। तो मैं का बोले? वैसे तो कहो भौजी भैया के समझावा करो कि तो हाँ सुधर जाए, तई खाए पानी बनावे के टाइम पे है, सर सब्जी ले आवा करें, बनाए दिया, कामे धंधे जाए, चार पैसा कमाए, ऐसे वल्ले का फायदा है? और मुँह में दही जमाएगा, बनावा दियो तू। जस तू दहजरी पुतऊ, तस ये दहजरी पुतऊ। चार गारी तुहू कैसे देख मना कहा थी, जान ली हो। हाँ, और तुहू हमार मन कहता, तुहू ऐसे हमार बस चली, तो तोहर हम बियाह न होए दे, बत्ता तू जान लियो बस। काहे से? जे आई ते हो हमार घर रही। आई इन्हीं भयवा तो तू हो। इन्हीं भयवा तू हो ना। जस ये करत हैं 10 बजे बस सोवत हैं बढ़िया रजाई। और मेहरारू यार बाहर दौड़ दौड़ काम धंधा करत ही जाड़े में यहाँ। तैसे तुहू तो हो, आई तोहार, तू देख लिहो, जो कहूँ आई गे देखे बियाह, तो ऐसन भावट मारब, ऐसन भावट मारब कि हम बियाह हुआ ही ना देब। तू हा काहे लड़त हूँ? चुप्पा गुटुर गुटुर सुनो बस खाली। तू का करे बेचारा? हाँ। बेचारा है, जस्तू तसू, जैसे एक पूत, जस्तू तसू। वल्ला रहो, वल्ला रहो। जाए तो हम अब तानी चदरिया वाली जा। जानो? नहीं, नहीं, बनाओ, चलो। हम ना गोहरावे आई। तो है, लिया दो काट के और रसा कइ दो, बस खा लीजिए। अच्छा। पैसा आए तो का करी? हाँ। तू कतरा दहजरी पूत हो, हाँ? तू कुछ नहीं, तू जाओ और चुप्पे आराम से वल्लो। और मैं जाते नहीं रे। नहीं, नहीं। और लड़कन का एक ना लेके जा, लड़कन का एक ना लेके जा। जो तू ये सोचत हो, तो बहुत खुश होइगे नैहर जाके हम कि भले जाइए, अब हमार गोड़ हाथ पसारे, हम अपन तान चदरिया वल्ले रही, ना काम धंधा करे, ना कुछ। जब ये हमार खाई लेबे कहूँ कोई खिया, टोला मोहल्ला में मांगे जाचे खाई लेबे तो हमार पेट भर जाई। तो तू जाओ, बड़ाईपन करो। और हम लड़कन एक ना लेके जाओ। लड़कन का लेके जाओ। नहीं, तू सोचत हो, हम तोहर बतिया समझत है, तू यही सोचत हो कि मने ये जो जइहैं, तो कुल का बटोर लेके जइहैं, बस हमें छुट्टी, हम ऐसे जाड़े में हैं, बढ़िया हमार जाड़ कटी जाई, तो जाड़ कटाई ना देवे, एक का ना लेके जाओ। लड़कन का लिहा जाओ। एक का ना लेके जाओ, अकेल जाओ। हुआँ जाओ, तो हुआँ बनाए लाए पठाई दिया, क्यों हम मैं करते? सुनो, हम अपने बाप महतारी के लड़के बिटिए हुई, वही तहार लड़के बिटिए हुए। और एक ना लेके जाब, तोहरे मूड़े फरहा भुजिहैं और करे और खवाए ठंडे में, तब तोहका आँखी से बिलगाई। ठंडा हो, रखो, डर लागत है। डर ना लागत, हम हुआँ दबक जाइत है। जाओ तुम, ना हम जाइत है। हे, हे। हम अकेल जाबे। तो लड़कों ले जाओ, लड़कों ना लेके जाब। लड़कों ले, बड़ा आराम से रहो तो। कोई ना लेके जाब। नहीं। अच्छा, ना जाओ, ना जाओ, ना जाओ, जाए भैया। अच्छा, नहीं, ना जाओ, हम जाए लेके सब्जी उब्जी। हम जानित है तोहार, हम जानित है। जाई तो मने लेके तो जाई सबका बटोर के यहाँ, लाइन लगाए के यहाँ, और ना जाई तो हमहू ना जाई। नहीं, यहाँ काहे मतलब हुआ है? समैया का बा, मेहरारू चली जाए तो हम कसके रहबे, कसके रहबे? मन होता से रहो। काहे मन होता से रहबे? तोरे बिना हम रहबे भाई? तो जाओ उठाओ, मेहरारू ना ज्यादा हमसे। हाँ। जाओ उठाओ, ज्यादा तुन मंजन करो। हाँ। जाओ, जाओ सब्जी अब ना जाए। जा लेके आओ। ना जाए, ठंड लागत है, ए, ठंड लागत है, ए, ठंड लागत है।